उठाया? हाँ, बतावा। ऐसे गरीबी रहे, बतावा, एक चादर से दुइ चादर कपड़ा ना। भय तो ना हो, काव कही जौन बा, भगवान गजब गरीबी दइ देहे। आज नी कौन गए करम कीन गए रहा कि गरीबी हटक नावे नाई लेत गया। इतना दिन बीत गए, एक ठे लड़को पैदा होइ गए, तो एक चादर से दुइ चादर ना अटी बा। कितना कोशिश करत, का कहबे करी। चला ठीक बा भाई, भगवान जैसे करिहें वैसे बितवा जाए। का कहा जाए? देखते रोज यही कहीं बाबा जात है। हाँ। और जौन बा सुबेरवे जात है। हाँ। और शाम के लौटत है। देखा है नहीं पूछा। अच्छा। किसान गरीबी नहीं पूरी है। मिले तो पूछब उनसे। ठीक। हाँ। अस्सलाम वालेकुम में। सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। और खैरियत? सब अल्लाह के देन है। अल्लाह करें कि सबको खुशामद रखें, सबका परिवार खुशी से सबके जीवन व्यतीत होए। हाँ, हाँ। हमका तो बहुत आज देर होइ गए है आवे मा, और कुछ ऐसे रास्ते मा अड़चन पड़ गए कि रुके के पड़ा, लेकिन मालिक से यह प्रार्थना करत है कि हमरे गलती के क्षमा किहा। हाँ, क्षमा ही करेंगे। वो नहीं, सब कुछ देखे के बा। खुदा। हमरे तोहरे देखे तो कुछ हुए के ना बा, जौन करिहें अच्छा बुरा वो नहीं करिहें। सब अल्लाह पाक पार करिहें। अच्छा, हम चलत हई कुछ काम से, हाँ, और अब समयो होइ गए बाटे, हाँ। ठीक है। और आप सब यहीं के देखभाल किहा, ठीक है? ठीक है। हाँ, फिर कल सुबह मुलाकात हुए। ठीक है। हाँ? ठीक है। खुदा हाफिज। खुदा हाफिज। खुदा हाफिज। खुदा हाफिज। ये देखा जौन बा फकीर बाबा जात है। हाँ। देखा भला पूछा। अच्छा, अच्छा। हे बाबा, हे फकीर बाबा। सुना, सुना, सुना। का बच्चा? बतावा का बा? बाबा, फकीर बाबा, हाँ। हम आपका रोज संझा सवेरे आवत जात देखित है। हाँ। सवेरे आप जल्दी जात है। हाँ। और शाम का आप लेट में आवत है। हाँ। आखिर फकीर बाबा आप जात है कहाँ का, हमें यह बताओ। अरे बच्चा, हम वही दरबार में जाइत है, सबके मालिक ये सबके मालिक बा, वही दरबार में जाइत है, फिर शाम के वापिस आइत है। अच्छा, अच्छा, आप मालिक के दरबार में जात? हाँ, हाँ, हाँ। तो एक ही हमरो रिक्वेस्ट बा फकीर बाबा, हमहू तंची ध्यान दिए। हाँ। कहे चाहत है आपसे। हाँ, बताओ बच्चा। फकीर बाबा, यस बात बा कि हम ठंडी हुए, बरसात हुए या गर्मी हुए, हम फकीर बाबा एक चादर में तीन परानी आपन निभावत ही, तबो हमरे दुई चादर ना आट। तंची हमरो विषय में पूछत्या, बतौत्या कुछ, का ऐसे रहत कि हमार दिनों बदले कई। ठीक है, ठीक है बच्चा, आपका हम सवाल जरूर वह दरबार में करब। जी फकीर बाबा। और जौन कुछ वह कहिहैं, वही हिसाब से आप कहाँ आए हम बताओ। जी फकीर बाबा। होइ सकत है हमरे बिनती किहे से और आपो कुछ आस्था लगावा, हैं? जी। आपको दुख दूर होइ जाए। जी फकीर बाबा। चली फिर हम? हाँ, चलें, लेकिन हमरे विषय में जरूर पूछ के जानकारी कई के बताया फकीर बाबा। अच्छा, सलाम। हाँ। का बताई, अर्जी तो लगाए देहे हई। फकीर बाबा मिले? हाँ, फकीर बाबा मिले। हाँ, पूछन पाछन, तो कहिन मालिक के दरबार में जाइत है, तो हमहू कहेन जौन बा कि हमरे ताईं तनकी पूछ लिहा, इतना गरीबी झेलत है हमरे सब। हाँ, एक चादर से दुइ चादर ना। नाय भाई, तो आखिर का एक निवारण कुछ होए हमरो? तो फकीर बाबा कहे है कि अबकी आउब तो हम ई सवाल करब जौन बा, तब बताउब तुहें। चला ठीक है, पूछ। हाँ, इहे कहि के गा है। अब देखा भाई, मालिक है, का होत का ना। सीधा पड़े कबहूँ, कबहूँ उल्टा पड़े पासा, चुपचाप तू देखत चला किस्मत के तमाशा, चुपचाप तू देखत चला किस्मत के तमाशा। अल्लाह के आगे एक पत्ता भी ना हिले, अल्लाह के आगे केहू के पत्ता भी ना हिले। तकदीर के आगे केहू के कुछ न चले। फिर काहे के बा तोहरे मनवा में निराशा? चुपचाप तू देखत चला किस्मत के तमाशा, चुपचाप तू देखत चला किस्मत के तमाशा। फकीर बाबा आवत है, के जान फकीर के बतौबे करें। हाँ, फकीर बाबा के देखा। अच्छा। हाँ, फकीर बाबा। फकीर बाबा। हम जात ही दरबार में। अच्छा। और जब शाम को लौटब, अच्छा। तब ओकरे बाद जौन कुछ बताए रही हैं, अच्छा। तब बताओ। ठीक बा। ठीक बा। ठीक बा। हम आपके राह रखब। चला। जोड़ी मेरी या मोहम्मद, जोड़ी मेरी या मोहम्मद। सलाम अलैकुम। सलाम। सलाम अलैकुम। और बाबा, खैरियत है? हाँ, सब खैरियत है। और बतावा? सब खैरियत है। बस खैरियत है चाही। अपनी खैरियत बताओ। हमारा खैरियत है यार। और बतावा, कैसे का होत बा, का चलत बा? सब ठीक ठाक, अल्लाह के दुआ से सब ठीक ठाक बा। हाँ। हाँ, कौनो परेशानी नाहीं बा। जब मालिक साथ दियत है तो हर जगह बाबा कौनो चीज कैसे कमी रहत है। बाबा क ऐसे दरबार है कि हियाँ से केहू खाली गवा ना है। कब्बो न गए और न जाए। आज जब हम रास्ते में आइत है, हाँ, हाँ। एक बहुत ताजुब के चीज देखेन कि तीन परानी है, हाँ। ना, वो तीन परानी आज एक सवाल हमसे किहिन। हाँ। तो हम कहेन कि अब मालिक के दरबार में हम चलब। हाँ, हाँ। और मालिक से जरूर ये आपका सवाल हम करब। हाँ। जौन उनके मर्जी कहे। हाँ भाई, करबे करी। करबे करिहैं। हाँ, तो सही सबका मालिक एक है। तो है ये वो बात। यह सवाल हमसे किहिन कि हमरे तीनों परानी के तकदीर में सर्दी, गर्मी, बरसात, हाँ, हाँ। एक ही चादर के तरे जीवन बीतत बा। हाँ। तो ऐसे बीते कि अक्को चादर और मिले। यही सवाल वो आदमी हमसे किहिस। तो हम कहे, "चला मालिक के दरबार में, हाँ। हम फरमान करब, इच्छा उनकी।" हाँ भाई। हाँ, सही बात है। ए फकीर, तेरे इतना कहने पे और तेरी दुआ का और तेरा सदका देखकर मैं तुझे, उसके नसीब में तो है नहीं कुछ, लेकिन मैं तुझे यह दुआ दे रहा हूँ कि जा, उससे बता देना, कल सुबह नहा धो के मुझसे जो मांगना हो मांग ले। केवल एक ही बार है। अल्लाह। अल्लाह। चाचा। हाँ। अब चला, शाम होइ गए, अब चलती उनके सबसे बताइत है। हाँ, हाँ। हाँ, कि ऐसे ऐसे आप सब करा, जीवन में एक बार मिला बा, हाँ, आप सब ऐसे ऐसे करा। ना, ना, जरूर। और मिले जरूर एक से दो चादर। मालिक सब मुरादें पूरी करेंगे। हाँ, चलो। पूरी करी हैं, पूरी करी। सलाम। फकीर बाबा, कुछ बतावा हमरे विषय में, कहे रहा, समाज बताओ। बताओ सही। हाँ। जैसे कल सुबह, हाँ। कल सुबह, कल सुबह। पाक साफ होइके, हाँ। जब सूरज निकले, तो विनती कइके मांग लिहा, जौन तुहें मांगे के होई। अच्छा। जवन तुहें मांगे के होई, जीवन में एक्के बार आर्डर भय बाटे। अच्छा। हाँ, कि अपने जीवन में वैसे रहा ना, आपके तकदीर में एक्के चादर लिखी रही है। हाँ, एक्के चादर लिखी रही है, लेकिन विनती किहे से अब आपके दुख देख के और एक बार अवसर मिला बाटे, चाहे जौन मांग लिहा। अच्छा। ठीक है? अच्छा बाबा। अच्छा, चल ठीक। अरे साईं बाबा का हो, का कहे? साईं बाबा यह कहे है, फकीर बाबा, हाँ। कि यक्के मांगन मांग सकत, यक्के बार। तो सबेरे उहो जब सूर्य भगवान निकरे के पहिले नहाए धोए के कहे है, फ्रेश होए के, जौन मांगे के होए एक दाएं मांग लिहा, दोबारा ना मिले। तो कि तो धन दौलत मांग लिए। तुहें का चाही भैया? का चाही बेटा? हमें कपड़ा लत्ता चाहिए। कपड़ा लत्ता? हाँ। अरे तुमका चाही तब तो हमरे सब ऐसे एक्के कपड़ा में रहि जाब, तोरी ताईं कपड़ा मांग लिए। कुछ और सोचा? हाँ, और मांग लिया। तू बतावा का मांगी? अरे अब जौन बाटे धन दौलत मांग लिया, चाहे घर दुआर मांग लिया, अब कुछ तो मांगे हाँ, पड़े। कुछ तो मांगे के पड़े, वो है, हमहू ना सोच पावत है कि मांगी का, मांगी का। घर दुआर बढ़िया, अरे घर बढ़िया सोफा बेड यह कुल मांग लिया कुल, ताकि सब सुविधा रहे। हाँ, हाँ, लेकिन अब यक्के मांगन मांगे के बाद चाहे घर मांगी और चाहे कपड़ा लत्ता मांगी और चाहे जूता चप्पल मांगी, यक्के मिले। का बताई, अब कैसे काव मांगी, काव ना, हमरे समझे में आवत बा, हमरे नींद आवत हाँ, बा। सही कहा थे भाई। अरे हे, अरे, ई तो सबेर हुए वाला तो सबेर हुए वाला बा, उठा जल्दी, उठा, उठा। नहीं तो माँ, जौन बा, नहीं तो सबेर होई गई एकदम। सबेर होई गई, जल्दी करा। चला नहा धो, जल्दी करा। हाँ। जानू, हाँ। तोहरे सब जाओ है नल नहाए लिया, और हम जाई सगरवन नहाए आई। अच्छा, जा, चला जा। हाँ, जाती। चली नहाए वहाए ली, सबेरो हुए वाला बा, एक्के मांगन मिला बा, नाहीं तो और मांग पाऊ, तब तक कुल बेकारे हो जाए। जौन बा वैसे के वैसे रह जात। ओहो। चली जल्दी करी भाई, ना सबेर होए वाला बा। का होबे करी भाई, मांगे जल्दी बा। ओहो। जल्दी, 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 जल्दी। ये बहुत जल्दी करी, नहाई लिहन, कपड़वा तनकी है बदल ली, देर हो जाए। अब एका छाँटब छूटब बाद में, यही चली। तोहार बाबू बहुत लेट लगावत है, तो हम ही जात ही मांगे। हाँ, जा मांग मम्मी, अभी अइबे ना। अच्छा, ठीक बा भैया। हे मालिक, हमें खूबसूरत बादशाहिन बनाए दा। बाबू दौड़ि आवा, अरे बाबू दौड़ि आवा, अम्मी केहू लेके चला गए, दौड़ि आवा। कहाँ गए भैया? अम्मी केहू लेके चला गए। अरे अम्मी केहू लेके चला गए? हाँ। कहाँ गवा भैया? ई एरिया का। कहूँ से देखात तो नाहीं ना। तो चल देखी तो। चला। तो चल देखी। अरे बाबू, तू ही ना है, तू ही कुछ मांग लेते। हाँ भैया, ई तो जौन बा हम भुलाइन गए रहन वही चक्कर में, हम ही मांग लियत हई। हे मालिक, हमार औरत कुदरूप होइ जाए। चला, तू यहीं बैठा और हम जात ही शिकार करे, कुछ खाए पिए के व्यवस्था करके लाई थी, यहीं पेड़ लगे बैठे। हम आओ फिर बैठे। साला शिकार भी नहीं मिला, इधर उधर भटकते रह गए और वो अपनी औरत वहाँ बैठा के आए, एक भी शिकार नहीं मिला। चलो देखते हैं भैंसी क्या कर रही हैं। हो गई, इसको भगाना पड़ेगा यहाँ से। यहाँ से। पापा। का भैया? हमार मम्मी बहुत मोह लागत। मम्मी के तोहरे बहुत मोह लागत बा। हाँ। काव करी भैया, हमहू तो वहाँ नहीं, का जनी कहाँ के लइके चला गए। ए भैया, हाँ। एक काम करते हैं। हाँ। तू नाय मांगे है, हाँ। तू ही मांग लेते हैं, जौन बात के जान कुछ ठिकाइन जात। हाँ बाबू, हम मांगत हई। हाँ भैया, तू मांग, मांग, मांग। हे मालिक, हम पूरा परिवार के तरह न, बना दा, हम अच्छे चादर में रही। यह है, भैया आई गई। कहाँ रहू तब इतना दिन जौन बा, हमरे सब तोहरे बिना व्याकुल रहन है। अरे, जब तू चला गया नहाए, अब हमहू जौन बा कहन, हे मालिक, हमें खूबसूरत बादशाहिन बनाए द्या, इतने व्यक्ति राजा आए, हमें लेके चला गा, अब ये हम नाय जाने। अच्छा, तू राजा के साथे चली गई? हाँ। ओहो। तबे भाई, ई लड़कवा रोवत रहा कि बाबू आवा जल्दी, के वो मम्मी के लइके चला गए खोजन, कहूँ तोहार पता नहीं चली। तो ये हमें फिर कहिन कि तू मांग ले अब कुछ, तो हम यह तो मांग लिहन कि हे मालिक, हमार मेहरारू जहाँ हुए वो कुदरूप हुए। अरे, हमार बेटवा बहुत जानकार रहल, या सब जने इकट्ठा होइ गएन। चला, अब अपने घरे चली। हमरे सब जैसे चदरी में बितावत रहन, वैसे बिताए लिए, अब हमें कुछ चाहिए ना। हाँ, वह ठीक है भाई। हाँ, चला घरे।